गोहूँ लइगे सुगना मटरिया लइगे पलवा, गोहूँ लइगे सुगना मटरिया लइगे पलवा, सरसों माहू लइगे नाई। गोहूँ लइगे सुगना मटरिया लइगे पलवा, गोहूँ लइगे सुगना मटरिया लइगे पलवा, सरसों माहू लइगे नाई। अरे सरसों माहू लइगे नाई, कैसे मिंजबै हम बुकौआ, सरसों माहू लइगे नाई। कैसे मिंजबै हम बुकौआ, सरसों माहू लइगे नाई। सासू मरिहैं तानवा, ननद मरिहैं तानवा। अरे सासू मरिहैं तानवा, ननद मरिहैं तानवा। तनवा उनहु मरिहैं नाई। हाँ, तनवा उनहु मरिहैं नाई। जेसे भवा सिंदूर दनवा, तनवा उअउ मरिहैं नाई। हाँ, जेसे भवा सिंदूर दनवा, तनवा उअउ मरिहैं नाई। अरे बड़की जिज्जी, आज के का विचार है? हाँ, हाँ जिज्जी, बताओ, आज के करे के का धमकै क है? भतार काटिन नहीं कहे, का तू सब हम्मे चोर समझे हू कि रोज हम सबके महके चोराइबे करबे? अरे बड़की जिज्जी, का हम सब कुछ चोरावे कहन है? हम सब ई कहित है कि चलो केहू के पेड़े महिया मिलके सब खाए आवा जाए। अरे भतार काटो, चाहे कनवा सीधा पकड़ो और चाहे घुमाए के पकड़ो, बतिया तो एक्कै भवा ना। बहुत तू सब खवासी हुओ, तो जाओ बाजारी में से कुछ खरीद के ले आओ, खाए लियो। अरे बड़की अम्मा, जवन मजा दूसरे के पेड़े में से चोराए तूर के खाए में है, उ मजा बाजार से खरीद के लाइब और अपने पेड़े में से नाई है। ई तो तै सही कहिस रे भगवती गाड़ा, जवन मजा दूसरे के पेड़े में है चोराए के खाए क है, उ अपने पेड़े में है नाई आवत। चलो फिर चोर सेना तैयार हुए, केहू के पेड़े में से, केहू के बगिया में से जौन जौन मिले आज तौन तौन खावा जाए। चलो फिर चला जाए। Left right, left right. Left right, left right. अरे झिनकी चमेलिया, देख कतना पपीता लदा है रे। सही कहियो जिज्जी, आज तक अतना पपीता केहू के पेड़े में एक साथे हम देखबे नाई करेन। लेकिन जिज्जी, ई तो कुल खाए लायक हइये नाई है। काहे रे भतार काटी, काहे नाई खाए लायक है? अरे बड़की जिज्जी, इनके कहे के मतलब है कि कुल कच्चा है, कैसे खावा जाए? अरे बहिनी, अब का यह हम्मे बतावे के परे? तू बड़ी बड़कवा हुओ, बताए दो बड़की जिज्जी। अरे बहिनी, जौन मिला है तूर ले चलो, कचल के पपीतवा का गलका बनावा जाए। पपीता का गलका? ई कौन में बनत है बड़की जिज्जी? अरे बहिनी, कचल का पपीतवा तूर लियो और दुई तीन चक्कर पानी में है धोए डारो और बढ़िया सुन्नर सुन्नर छोट छोट काट डारो। ओकरे बाद जिज्जी? अरे भतार काटो, 2 मिनट शांत रहो, बिचवा में लब्बे से कूद परत हियो, बताई तो है। आगे सुनो, सरसों के तेले मइहाँ राई मिर्चा के तड़का दई के और ओका बढ़िया से छौंक दियो और फिर नून और पानी डाल के बलकाए डारो। और मीठ करे खातिर चाहे चीनी डाल दियो, चाहे भेली डाल दियो, तहार मन कहे तो दोनों डाल दियो। फिर तहार गलका तैयार, चाहे रोटी से खाओ, चाहे पूड़ी से खाओ, मजा आ जाते खाए के। अरे भतार काटो, गलकवा बनावे तो सिखाए दियो, लेकिन यहो बताए दियो कि पपीता अपने पेड़ के होए चाही, दूसरे के पेड़ के चोरावा नहीं। अरे दादा, ई भतार काटी कैसे पहुँच गए? अभी हम सबका ना छोड़े आज। अरे जिज्जी, भाग चलो, नहीं से जैसे गदहवे पीटा जाते, वैसे यहो भतार काटी हमें सबका पीटे। अरे तू सब डराओ ना, हम तो दबंग दबंग मनई के खेते पेड़े में से खीरा, काकर, कटहर, कोहड़ा चोराए हैं कि इनके अस दुई मनई के उठाए पटक देई हम। हे चटकीला, तू हमरे सबके राही से हट जाओ, नहीं तो आज तुहें केहू बचाए ना पाए। आज तू चार मनई के कांधे चैला पाड़े निया जाबो। रुकी रहा भतार काटो, तुसे कम हमार माई दादा नाई खवाए है, अब तहार बताइत है हम। अरे झिनका चमेली, बचाओ हम्मा, बचाओ, ई भतार काटी मारे डारथी हम्मा। अरे रहा दो चटकीला बहिनी, रहा दियो, नहीं तो जो कहूँ बड़की जिज्जी मर जइहैं तो तुम्हें हत्यारी लागे। अरे तोहरे अस अस मनई कहाँ मारे हत्यारी नाई लागत, तू सब मारे ही पूरा गांव तबाह किहा हू, सबके खेते पेड़े के ई सारा सामान चोराए डारत हियो। अरे चटकीला बहिनी, हम्मे छोड़ दियो, अब तोहरे खेते में कहियो चोरावे ना आइब, हमसे गलती होइ गई बहिनी, माफ कर दियो। अरे नाई हो मोटका घौलरऊ, आज तोहरे रोए हम छोड़ब ना तुहका, आज तुहे झड़के हुमके दीथे, तहार नसिया उसिया सब करकराए जाए। अरे छोड़ दो चटकीला बहिनी, इन्हें छोड़ दियो, इनके एक ठो मर्द है, दो ठो लड़के बच्चे हैं, जो इन्हें कुछ हो जाए तो इनका घर परिवार के देखे? अरे बहिनी, इन्हें घर परिवार का इतना चिंता हुअत तो ये चोरावे ना उतिन, सोचतिन एक चक्कर कि जो अगर पकड़ी जाबे तो का हुए हमार। अरे माफ कर दो चटकीला बहिनी, आज के बाद हम सब केहू तोहरे खेते में ना आइबे बहिनी, माफ कर दो आज। तू सब काव कहत हो भैया बहिनी लोग, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? कमेंट में जरूर बतावा जाए कि काव करा जाए इनके साथे।